देखा नदी गाड़ू, बैठ के मोबाइल चलावत है, ना देखे लायक ना सुने लायक, तनको सकल ना है, पूरा कपारे पर का बाल झर गल है, बुढ़ा अस लगत है, ना वो बहनियौरे जाए लायक है, ना ससुरारी जाए लायक है। इनसे तो हमार शादी कइके नदी गाड़ू से तो हमार करम फूट गए। पता ना हमारे बाप मतारी के यह बुढ़वा मिलत रहा। ऐसे अच्छा तो हमार देवरवा ठीक है, जवान जुआन हउआ, तगड़ा हउआ। अरे ओकरे संगे हमार बियाह होए के चाहत रहा। ये नदी गाड़ू से हमार शादी हो गइल कि हमार करम जर गल है। बताओ, हम कितना गोर अंगार रहली, एकदम गुड़िया जैसे रहली, हमार चेहरा चमकत रहा, तौन हमारे चेहरा पर धब्बा पड़ गल, करिया हो चुके है, इतना पतील हो चुके है। ये नदी गाड़ू से ना तो हमार एकदम दिमाग खराब हो जात है। जब देखा तब पेड़े प आइके मसक के बैठ जाई, तनको सकल देखे लायक ना हउआ। बतावा, ऐसने भयल शादी कि हमार एकदम जिंदगी बर्बाद हो गई ऐसे। चली आज इन्हें बतावत ही अच्छी तरह से ना, काहे घबराए हैं। हे, को हे? हट, हट। हे? का आ जात है रे? काहे ना आ जाई? 500 रुपया दा हमें। देखा, फिर पैसा। जानत बा, घरे बैठे हई, कमाई धमाई ना बा, कहाँ से 500 रुपया देई? का जानी कहाँ से देबा? पैसा हमके चाही, कमाई धमाई कमात काहे ना हुआ तू जाइके, हैं? घरवा का अगोरत है? खेती बाड़ी करत है, करत, अब कैसे कमाई? काऊ खेती बाड़ी करत है, हाँ? बड़का खेती बाड़ी करत है तू? हाँ। एको खेते में चलत ना है? धान वान कट के बा, बेचब बाचब तो पैसा ओइ देब। धान ना बेचे के है, या तो तू बहरे जा, या तो कत्तो जाइके ओरा जोगी फोगी बन जा। हाँ। खाली बोलत हू तू ज्यादा, मन बढ़ा जात बा, आई जाऊ। हमार मन ना, तोहार मन बढ़ा है, तोहार मन बढ़ा है। हम कुछ ना जानी, हमके पैसा चाहिए। हाँ। पैसा चाहिए, पैसा चाहिए। काहे ना देबा पैसा? के देही? हैं? के देही पैसा? के? अच्छा, ई बता त आखिर चाहत का है? हम इहे चाहती कि तू आज के आज अबहें हमरे आँखी से दूर हो जा, जा बहरे कमा, हम कुछ ना चाही हमें। तो कब्बो आइब न, जान लेहे। ना आइबा तब तो हमार जिंदगिये बन जाई। जा, बहरे जा, हमके पैसा भेजा। आज जैसे लफड़ा करत है ना, हाँ। वैसे हम चला जात है। हाँ, जा तू एतर जा, हम बैग लिया के देती तोहें। काहे घबराए है? रुका, किस्मत फूट गल है। जब देखा तब नौटंकी करत रही हैं। हम ना जाइब, हम ना जाइब। भाई बैग थमा और कायदे से चुपचाप बहरे जाइके कमा। अगर कुछ भयल तो जान लिया कि थप्पड़ आइके बजाए देब बम्बई में तोहार। जात है, जात है, अब समझ लिहे। हम समझ लेब, तू जा। अब 6 महीना के लिए गायब। तोहरे रहले हमके कौनो सुख ना है, ना मिलल सुख, ना मिली। हाँ, समझत है तू सुख। हम जात है, अब 6 महीना के लिए समझ लू। रोज कहत मुँह फुकौना, 6 महीना, 2 साल, 3 साल ना आइब, लेकिन दुइयो तीन दिन ना पड़ला, बीतेला, टपक पड़ी। का करी यार, तोहार लिपस्टिक उपिस्टिक नहीं, पूरा याद आवे लागत है। जइबा कि हम तोहे लिपस्टिक देखवाई हम। आज के बाद इतना याद धइ लिया कि बिना 2 साल, 3 साल नीचे अइहा मत कमाई के, ना हम फूक देब संगे संगे घरो बरिए तो। ओ मुँह फुकौनू नदी गाड़ो के कैसे भगाए देहे, और सोचत ही बुढ़िया कैसे भगाई। कौनो दिमाग लगावे के पड़ी एक्स्ट्रा, तब्बे बुढ़िया इहाँ से जाई। बतावा, कुल गोरू चरि आए सरसई। हे अम्मा हो। का दुल्हन? उ तोहरे नैहरे से ना तोहरे भैया के फोन आ रहा। का भा? उनकर बहुत ज्यादा हालत खराब भइल बा। नाही? नाही का अम्मा? अरे मोरे बापा, तोहई बतियाऊ है? हाँ, हमरे ही लगे फोनवा आ रहल हा। अरे बाप रे बाप, का भा, कुछ बताएन ना? नाही, कुछ बताए ना, कहत रहा ना कौने हॉस्पिटल में है, लेकिन जाए का, चल जइतू अम्मा। अरे बहिनी, चला देखी हो, चला देखी बतियाई का भा रहा। राम हो, हरे राम। अबे हम अपने भैया सबेरवा बतियाए रहे, कुछ नाई भा रहा, निक से बतियाएन है। इतनी जल्दी मेरे भैया का होई राम? हो, ए दुलहिन, दुलहिन इहाँ आवा तनी, फोनवा लगावा ता। हाँ, हाँ, अरे राम हो। का कहत हो अम्मा? तो ए बहिनी, तनकी भैया के हमरे फोनवा लगावा, तनकी बतियाई देखी का भा, कहाँ हएन? अरे, ई फोन से बतियावे के टाइम ना है। हई ला तोहर कपड़ी कपड़ा पैक कर देले ही, जा तू उन्हें देखे बिदा। नाही बहिनी, हम कपड़ा उपड़ा ना ले जाब, जाते पहले देख के आई। अरे नाही, रात बिरात के अगर कुछ हो गल तब वहाँ रुके के पड़ी, के रुकी? हैं? तू ना रुकबू? हरे राम हो राम। जा, हउ ला तैयार कुल कर देले, तोहर साल, स्वेटर, दू ठे साड़ी एक्स्ट्रा में डाले है, जा। का बहिनी, जात हई, हम देख के आवत हई ना, इतना का करे झोला मंतरा में पगला हऊ? जाए धमाए। हे अम्मा, अरे हई लेहे जा हो, लेहे जा, रतिया बिरतिया का पहिनबू ओढ़बू, हाँ? हाँ बहिनी, द, अच्छा। ला लेहे जा। द। जाना कैसो गईनी त, घरे में से जौन मुसीबत रहा तौन टलल त। अब हमर देवरवा कहाँ हैं? अब ओनही पर डोरा डालब। माई पता न कहाँ देखात ना बा। ए माई, माई रे, पता न कहाँ गए, बड़ा थका का भइल देवर? माई कहाँ गए भौजी? तोहर माई गनी तोहरे मम्मा तर, उनकर ज्यादा तबीयत खराब रहला ना, यही से चला गईनी। बड़ा तेज पियास लाग रहा है, गिलास पानी मांगत है, माई दे। अरे टेंशन काहे लेत है, हम हई ना, हम पानी लेके आवत ही। लेके आवा भौजी। है ला, पी ला। दा। ला। अरे रहत, रहत, पियावे, हम पी लेब। अरे नहीं, ला, अरे भौजी, रहे, इतना आजकल देखत ही बड़ा प्रेम देखावत हो, का बात हो? तू ना जनबा, जितना तोहरे भैया ख्याल रखत हली है ना, उतना तोहरो ख्याल रखत है। अच्छा, अच्छा। चला ठीक भौजी, ऐसे भौजी रहे के चाहे। अब जनता है, अब घरे में तोही और हमही है जा दुइया जने। ई तो बतिये सही कहत हो। अब हमरे अलावा, तोहरे अलावा बटबे के करा? हाँ, सही कहत हो। तब आज ना हमार चाउमीन खाए के मन करत है। चाउमीन? हाँ, अब देखा। यार, चाउमीन कौन बड़ी बात बा? हम तो कहे मेवा के एकदम इमरती चाहत तो हैं। नहीं। का भल, चली जाई लेहे आई, चलबू संग? नहीं, संगवे लिया चलता। चला, बैठा। चला। स्कूटरी अपन ही खड़ी, एकदम टेंशन जिन ला। चला, बैठा, लिया चली। चला। भौजी हो। हाँ। काव काव खाबू, तनी बतावत है। चाउमीन खाई और राइस। Chowmein rice? हाँ। टेंशन जिन ले, कुल खियाइब तोहें हम। हाँ। तोहें लियाए चलत है। हाँ, ठीक है। चला। A few moments later. कहो हे भौजी। हाँ। आज हमरे खाली चाउमीनिये पास्ता भरे के पैसा रहा जवन हो। हाँ। कुल पैसा खतम होई, बतावा। अगर अब तू कौनो चीज मांगबू त कैसे तोहें खियाई पियाई हम? तू टेंशन तनको मत ला देवर, हम हई ना। बस इतना जौन तोहरे हमरे बीच में जौन कसम भई रहले ना, ओके तू ध्यान रखिया। ओ अच्छा, वो जौन कसमिया खाए है? हाँ, कोई अरे भौजी, तू टेंशन जिन ले, केहू न जान पाए कसमे के बारे में। भैया का, माई का, एक माछी तक न जान पाए, तू टेंशन जिन ले। हाँ ना, हमार तोहर अगर दोस्ती हट जाए ना, जोड़ी ना, तो जान ला कि बहुत दिक्कत हो जाई, प्रॉब्लम हो जाई। नाहीं भौजी, कौनो बात ना होए। तब यह पैसा कौड़ी के टेंशन बा, एकर काम कैसे बने? हाँ भाई ना, हम देबा पैसा कौड़ी। तब चली? हाँ, चला। चला ठीक बा, घरो आई गई है। ओन मुँह फुकौनू का करे विदा हैं, कमा कमा दिहे नहीं का? चला ठीक। ई नदी गाड़ू मुँह फुकौनू पता ना का फोन करत है। अरे, फिर आ गल। हाँ? लगत है कौनो बात है का, ई नदी गाड़ू ना बहरवे गइले के बाद छोड़त है, ना घर ही रहले के बाद छोड़त है। देखी का बात है। हेलो। हेलो, रीना। हाँ। हम ई कहत रहे ना, हमार पेमेंट होई गे बा, हम पूछत रहे कौने खाता में तोहरे भेजी। सही में? हाँ, हमार पेमेंट बा, हम कहे लगाई देई। हाँ, हाँ, एक काम करा ना। हाँ। तू हमरे वाले फोन पर कर दा। तोरे वाले फोन पे कई दी? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। निकाल लो। हाँ, ठीक है, लेकिन हाँ, हाँ। अब इन घरे आवे के जरूरत काम ना है तोहार। ई सोचा कि हमार पेमेंट आला ना, तो आधा पेमेंट तोहे हमें लगा देई और आधा पेमेंट का टिकट करवा लेई ना, तो ऐसन गलती करिहा जन। नाही, अब हम एकदम उबियाए गए, एक महीना कैसो कैसो रहे, हम अगले महीना आइब। नाही, आवे ओवे के ना, हमार बात ध्यान से सुन ला। अबहिन तो 7 महीना रहे के है, ठीक है? तोहई देखे के मन कहत है, एक महीना होइ गया। हमार दिमाग देखा, ज्यादा खराब मत करा। अबहिन देखे ना हुआ का? हाँ? आज ले तब ले त हमही के देखत रहला है। का बनवा दे है? चुपचाप कायदे से कमा। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक है। और ज्यादा हमें देखा, फोन मत कल करा, डिस्टर्ब मत कल करा, हम घरे में काम करथी। ठीक है, ठीक। नदी गाड़ू जब देखा तब परेशान कइले रहे। हे देवर, हे देवर, हे। का भौजी? अब तू पैसा का तनको टेंशन मत ला, हम पैसा मंगाए ले हैं। कहाँ से मंगाऊ है? अरे हम मंगाए हैं कत्तो से ना, बस तू हमार साथ देहे रहा, हमार साथ मत छोड़िया, हम पैसा का टेंशन मत ला। तोहार साथ छोड़ब काहे के? इतना निक भौजाई पाए, भौजाई के साथ के अपन छोड़त है? हाँ, बस ऐसे ही हमारे ऊपर, हमसे ऐसे ही प्यार करत रहा। अरे, तोसे एकदम प्यार करा, तोहरे पर एकदम फिदा है, तू टेंशन जिन ले। अच्छा। कुल तो ठीक बा भौजी, जवन अब घरे में तो कुल अच्छा कहा चला, लेकिन ये माई की याद आवत, माई के हियाँ आए। हम तोहे ना निक लगत ही का? माई बिना लगला उदास है? माई तो निक लगता है हऊ, तोहरी के ना भौजाई दुनिया में केहू भगवान करे सबके दें। तब? तो निक है ये हऊ। चला ठीक बा, कौनो बात ना हो। माई के तनको टेंशन मत ला राजू, हम हई ना। सही कहा तो। हमरे संगे खेला, अतुआ घूमा फिरा, कुल, कुल अजारे बाजारे मार्केट करा। तोहे इतना घुमावत फिरावत हई, हम हई ना। हाँ भौजी, सही कहा तो। तोहरी के नाई भौजाई दुनिया में भगवान सबके मिले। हाँ। तोहरी के नाई भौजाई जौन है, इतनी अच्छी हऊ तू। हाँ, लेकिन हाँ, हमार साथ छोड़िया जन। तोहार साथ छोड़ब? ये ऐसन कहाँ हो सकत है? सारा जमाना छूट जाए, लेकिन भौजी के ना छोड़ब हम। अब बियाह न करब आपन तोर चक्कर में। इहे तो हम चाहत ही देवर। ये चाहत हो? हाँ। तब भौजी कौन टेंशन बा? जब हम तू आजी त का करी पाजी, टेंशन तू जिन ले। हाँ, सही कहा था। भैया ऐसे कमात रहे, भैया का आवे ओवे जिन दे, मजे से आराम से रहा जाए। हाँ, सही कहा था। ठीक है ना? हम जाती तोहरे बिना चाय बनावा। चला ठीक भौजी, जा। इतना निक भौजाई मिली, ये बतावा दुनिया में अइसन केहू भौजाई मिली? अब त हमार एकदम चनिए चानी मजा ही मजा बा। भौजी चाय बना के लिए बेकर ही आराम से पियब खाब, कौनो टेंशन ना है। जौन चलाओ तौन चुपचाप खाए ला। हाँ, चूनी चोकर हम कहाँ से तोहें रोज रोज लियावल करी? हाँ? ई त बुढ़िया के भैया के नंबर है, एन का फोन करत हैं? ओ, बूढ़ा हमार फोन करवावत ही। हैं? चुपचाप खा जौन चलावत ही तवन। फिर आएगा, लगत है बुढ़िया मनिहे नहीं। हेलो। हाँ दुलहिन। हाँ अम्मा। कहत हई ना, हमार भैया वैया बेराम उराम नाय रहेन दुलहिन, का हमें फँसाए दुहू, का यहीं हमें पठाई दुहू? अरे अम्मा, त वो नहीं त कहत रहेन तोहार भैया। अरे झूठे हमें इहें पठाई दुहू, इनकर कटाए, सटकवाए, ओसवाए, कुल कई के निपट गए। अब बेटउआ के पठवा आवे, हमें लियाए चले। अरे नाही अम्मा, अभी का इतना जल्दी आयल हऊ, रहे दा, घरे तो कुल काम धंधा होते हउआ। जाए दा, 2-4 महीना आउर रहला, अपने नैहरवन तो हऊ। नैहरवा है ठीक है, लड़किया बच्चा छोड़े है, जीव ना लागत। अरे त नाही, कौनो यहाँ दिक्कत ना है, टेंशन मत ला। तू जहाँ हऊ तहाँ रहा, 2-4 महीना आउर रहला। नाही दुलहिन, भेजा हम आई, हमार जीव ना लागत लड़कन बिना। अरे नाही। कहो हे भौजी। का हो? के हौ? तोहर माई फोन करे रहनी है। का कहत माई? कहत ही कि अबहिन हम रहब 2-4 महीना आउर, अबहिन हमरे बेटवा के भेजिहा मत। अरे माई आए न? हाँ, कहत ही कि 2-4 महीना आउर रह लेही, बहुत दिन का गल ही ना, जैसे इहाँ रहत रहत थक गल रहनी है। मन जनते हउआ नैहरे में कहो यार, हमार माई जितना दिन नैहरे ना रहत रही, कैसे नैहरे रहे हमके मजा आवे अब जनते हउआ बुढ़ाई समय आवत है, अब उनकर बुढ़िया बुढ़िया कुल सखी आए हैं, यही से अपन दिन गुजारत ही। अब कितना दिन जियबे करी हैं। चला भौजी, हाँ। कौनो बात ना, जैसे करत हैं करे दे, रहे दे। हाँ, चला तो हम चाहवा बना रही ना, देलिए भुलाई गेली, आवा। आवा। हऊ हमरे न, एक तो उनकर सास ना आई हैं, चली अब हम रीने से हरियर धनिया ले, तब बेढ़नी बनाई। अरे भौजी, कब से कहि गई चहिया लेके भाई आए ना हो। हई ला देवर जी, हम लिया देली चाय। अरे आइयो, अरे हमार भौजी बैठा, इतना निक भौजी कहाँ मिली हो। बैठा भौजी, बहुत थकाई लाग, तनी कोई गोड़वा दबाई दे तू। हाँ, दबावत ही। ऐसन एक काम कर ना, तू ज्यादा काम करत है, थक जाल करत है, ला हमरो चहिया पी जा। दा भौजी। लावा, होते तो पी ले। दा, तू ज्यादा थक गया है ना, दा दबाई। दा दबाई भौजी, गोड़वा बहुत पिरात। अरे माई, बहुत थकाई लाग बा। अरे माई रे माई। इतना नरम नरम हाथे से भौजी दबावत हो, बड़ा निक लागत है। अच्छा। हाँ। हाँ, तो यही तरह देखा, भुलाऊ जान हमें। न भुला भौजी तो है। मेहरारू आए बल्कि चार गारी रोज देबे करे। वो तो इतना सेवा करत हो, कवन भौजाई केकर सेवा करत है। हाँ, सही कहा था। अरे देखा, अरे का भा? अरे दीदी आए हैं। अरे आवा दीदी। कौन दीदी है? अरे बाप रे बाप, जोखन बाबा हैं। अरे आवा दीदी, आवा। हे, हम बेढ़नी बनवाइए रहे, तनी हमें धनिया के पाती चाहत रही, तोहर माई नाई हन का? नाही भौजी, हमार माई त ना है, नैहरे गए हैं, आज होइयो उन्हें एक महीना। उनका भाई बेराम रहन, कहें अब हम 4-5 महीना रहब, सुबिया आई रहे, 4-5 महीना बाद आई हैं। हमरे आरू बगले केहू ना धनिया बोई रही, ई तोहार दुलहिन है कि और केहू के? अरे नाही। हमार भौजी हैं। भौजी? हाँ। भौजी इतना सट के बैठी हैं, कैसन गोड़ दबावत राजू, थकाई लग रहा है, कलिया कोन गोड़े रहे, बहुत थकाई लग रहा है। तब का करी भौजी, से हम कहे तनी मीत दे तू। अरे कम भी फलान मंगा के खाए लेहे होता। अरे ना। नरम के दुलहिन बा, ओसे तू गोड़ मिजवावत है। गोड़वा में इनके, अरे नाही, इनके गोड़वा में चोट लग गला ना, यही से सरसों का तेल लेके और सेंधा नमक मालिश करत लिहा। और तोहरे भैया कहाँ हन हो? भैया हमरे बम्बई हैं, बम्बई कमात हैं। अच्छा, फोन ओन केहे रहे? हाँ, फोन ओन करे, बातचीत होत है। ये इस समय घरे हम, हमार भौजी है, और केउ बा वो ना। जोताई बोआई होई कइ ली है? कुल एकदम फाइनल होई, कौनो दिक्कत अच्छा ना। मतलब तोहार मायू ना आई हैं, तोहार भैया ना आई हैं? नाही, केउ ना। इहे तू दोनों जने हैं? हाँ, हम, हमार भौजी। चला भैया, भले हाथ गा रंगोली आपन मनाए ले जा। तनके दुलहिन धनियो के पतिये देबू? ना, जा खेतवा में से लेला, कैसन रंगोली? कैसे? अरे उहै जैसे कहत है देवर भौजाई है, हंसी करत रहे। अच्छा, ठीक बाटे, तनी जाए के तनी भौजी दू पेड़ है ने दे दे। जात है, खाली तोहार भौजी देखहिन कमजोर हइन हो, नजराऊ जिन झराए लू, आज मंगर है। चला ठीक, बैठा भौजी, बैठा ही बीचे बीचे में पता न कहाँ से कखे आए टपक जात। ई मेहररुआ कुछ औरो बोलत रहे। हमहू के लागत भौजी उल्टा सीधा बोलत रही, एकरे मन पता न का चलत हमरे लोग के प्रति। जा देता, छोड़ता ओकर बात, जैसन है उनके हम ना जानती अच्छी तरह से। हाँ। हाँ, ठीक, हम जाती खाना बनाओ, ठीक बा? चला। हाँ, तू आराम कैला। ठीक बा, चला भौजी, ऐसे हमरे ऊपर कृपा बनाए रहा, तोहरी के नाय भौजी दुनिया में भगवान करे सबके मिले। अरे ये बहिनी रे, एस तरी बतावा देवर भौजाई बतियात हैं। ई तो लागत बा कुछ मैटर बा, लियावा हम लपेटू के लगे फोन लगाए के बताई देई, नाहीं तो उनकर पत्ता ही कट जाए, कमाता ही रह जइहैं वो। अबहीं नरसुइया तो फोन किहे रहेन लपेटू, पाइपी बिने कहा हमरे घर भेजवाए दुहु, देखी नंबरवा। हेलो। हेलो। हाँ, चिन्हत हया? हाँ, हाँ, चिन्हत हई। कैसे बड़ा सवेरे सवेरे फोन किया करे हो? अरे भैया, हम ना लुल्लुर के माई बोलत हऊ ना? तब तू ना चिन्ह पाया, हम जोखन बहू बोलत हई। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, बोला। अबहीं चिन्हे, का भा हो? अरे भैया, ग रहे तोहरे घरे आलू उबाले रहे हम। हाँ, हाँ। तनिका हमें धनिया के पाती के जरूरत रहे। अरे ले दे, लेवा करा, हमरे घरे से तोहार पुराना रिश्ता हो तो जनते है। अरे सुना भैया। चला सुनत है, का टाइम ना रखा ना। नाही, अरे भैया सुने जा, सुने जा, सुने जा पहले। बतावा, बतावा। तोहार दुल्हनिया देवरू ने, तोहरे छोटके भाईवा के नाव काव है? होई, बतावा, बतावा, कौनो नाम हौ त हौ। मार्सिडी को कर अरे, उहे जौन मोटका बा हो। हाँ, हाँ, बतावा। देखे भैया, ओकरे मूड़े बन्ने कचकचाई तेल धरे रही और ओकर गोड़ दबावत रही। ऐसन ऐसन बात बतियात रही, बड़ भौजाई है, हमसे कहते ही नाय बनत है। जैसे दुल्हा दुल्हन बतियाए खुल के, वैसन दुल्हा दुल्हन ना बतियाते। का हो जोखन भाव, इहे कुल तोहे और करे के बतावा, बतावा, देवर भौजाई के रिश्ता पवित्र होत है, माई और जान ला कि बेटवा के रिश्ता समझ ले। हे भैया, हमार बात तोहे बुरा भले लागत होई ने, एक दिन तू माथे हाथ धइ के रोइबे, लेकिन तोहार मेहरारू देखहिन नागिन अस बा खाली पतील के, विश्वास के है। अउ गैडवा जौन बा तोहार भैवा, अपन उड़त बा लइके, तू माथे हाथ धइ के रोइबे। हमार सबके गाड़ी आगे बढ़त बा, जरत हऊ का? आए तू कमाए के दऊ, लूटे तोहरे मेहरारू के, अउ गाड़ी आगे बढ़त बा। पगलई है का? चुम्मार के आए के अपन घर दुआर सम्हारा, मेहरी सम्हारा, नाहीं त ना मेहरी से हाथ धोई जाबा। अरे तू हमर राहत बहकावे के, तू रखा, अपन काम करा। तोहउ तो नाहीं मिले है, का सोचत हा दू हिस्सा के एक हिस्सा होइ जाए। अरे रखा, तोसे बतियाए कौनो बेकार। अरे भैया हम रख देत है, ठीक बा? तोहे निक कहत है, तोहे बड़ा बुरा लागत। आज जमाना में केहू भलाई करे ले आए नाहीं बा। रखा, रखा, हम तोसे ना बतियाए चाहत। पगला विश्वास ही नाहीं करत बा, एहर मेहर उड़त बा। जा अपने भोगबा। सबेरे सबेरे हम आए अपन अकाज के खेते में, सोचे बुढ़िया उढ़िया मार न जाने पावे। 20 तारीख के फुकौना का पगार आवे लगी, 5-6 दिन पहिला बतियावे लगी, नहीं तब देही वही नहीं हमें। पहिले बतियाई। हेलो। हेलो। हाँ, का हो, कैसे है तू? अरे, आज त जीरा हमार बड़ा खुश बा, तू कैसे हमें याद कैलू? कबो फोन ना करतू, हम ही करत रहे। अच्छा, और बतावा हालचाल, का करत है तू? हाल चाल ठीक बा, और बतावा कैसे याद करू, पहले ही हमें बतावा। कैसे याद करल जाला? याद जैसे करल जाला वैसे करे ही याद। अच्छा, पैसा वैसा बा ना? हाँ, पैसा वैसा नाही ना बा। ना बा? नाही। जौन भेजे रहे का भा? अरे जौन भेजे रहा तौन खर्चा हो गल, कहाँ से रही ओके? अच्छा, तू टेंशन जिन ले, हमार परसों या नरसों तक पगार मिल जाई। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, हम भेज देब ना। हाँ, ठीक बा, भेज दी। हाँ, लेकिन एक बात सुने है। का? बहुत तेज गुस्से आवत है। हे, कौन बात सुना है तू? हम सुने हैं कि तू देवरवा के तेल ओल लगावत रहू, ई कुल करत रहू, हाँ? देखा, हमार दिमाग जना खराब करा। कौन कहत रहे तोहसे, हैं? के कहे? हम सुने कतो से, बस ये जान ले। ऐसे कैसे सुन लेबा? कौन कहत रहा, हैं? केउ भी हमसे कहेस, कहेस बस। तोहार रहे के मन ना है ना, यही से तू नौटंकी बतियावत है कि ऐसे कहब तो फटाक दे घरे आ जी। मुँह फुकौनू, दिवाली बादे आवे के है तोहे घरे। ना, हम घरे आवत हई। ऐसे कैसे अइबा घरे, हैं? दिवाली भाई 7 महीना बा। दूसरे का बात मान के आवत है का? हाँ, हम बिहान घरे पहुँचत हई। अरे? रखत हई, बाय बाय। अगर अइला त फोनो काट देहस। मुँह फुकौना नदी गाड़ो आवत है, कौन कहे से फोन लगाई के? उहे लगत है आई रहले जोखना बो, लगत है उहे कहे है। देश कमाई अगर भेटा जिहे तो उनकर एको बाकी ना छोड़ब। आवा। बतावा, हम इतनी दूर से पैदल चली आए, हमार बेटवा हमार कहा नाई किहेस, हम बोलाए आई नाई आने हमें। हम थक गए, बन्ने बन्ने गोड़ पिराए लाग आवत आवत। हे दुलहिन, दुलहिन ओ। अरे राम, कहाँ गई दुलहिनिया, नाई बोलत। अरे अम्मा, आ गऊ? का माई? आइ त गए, कैसन तोहन कवड़िया बंद कर बाटा रे, का करत हा? अरे। एन्हे बुखार आ रहला, पट्टी रखत रही, दरवाजा बंद कइले रही कि कहीं से हवा ना आवा, ठंडी लगत रहे। बहुत तेज मूड़ पिरात रहा माई। उहे भाभी दोनों पट्टी आ गऊ, दाई झोलवा। हाँ, ला झोलवा। देवर भौजाई बहुत कला करबा तू सब। का कहत हऊ? बहुत कला करबा। तोहार सब कला हमरे बस के बाहर बा। देखा, ले जा रखा। अम्मा, हमरे ऊपर ना दाग उग मत लगावा, ठीक है? अरे जा बहिनी जा, हम कुछ कहत नहीं, जा तू धरा। हैं? कुछ ना कहत बाटे, वैसे बोला तू, ओकर वैसे आदत हो बोले के। आ, सही आदत रही उनकर बोले के। हाँ, जा। मुँह फुकौना फिर फोन कर देलस, लगत है आवत है का। अब हमके ऐसा रहे के चाहिए ना कि ओके पता ना चले कि हमरे और देवर में कुछ बात हुआ। हमार तो एकदम जिंदगिया खाए जइहें खूब मतरिया बेटवा। यार मतारी टपक पड़नी, और बेटवा टपक पड़त हैं। काउ करी? हेलो। हाँ। का हो? बस, बस, हम 5 मिनट में पहुँचे, नारक तीरे आए गए है। आ गया है? हाँ, हाँ। हाँ, आवा। ठीक। नदी गाड़ो आएगा। एक बात तो जरूर होई, हमार और देवर का चक्कर का पता चल ही ना दे। ऐसे कैसे चली? अब थोड़ा सा उनसे दूरी बना बना रहल करब, ऐसा रहब कि उनके लगबे ना करी। जब से जोखना बहू ऐसन बात बताई देहेस न, कमाई धमाई में हमार मन ही ना लागत। बतावा, मेहरारू ऐसे ही चाल चलही त का होए हो? कमाए धमाए का मतलब जब मेहरारू आवत है। अरे आ गया, दाबा एगो एक दा। ये तो बड़ी प्रसन्न लागत यार। कितना जोखना बहू हमसे झूठ बोले। अब आवा, पानी पीला चला। अरे लखत का है, चला पानी पीला। बहुत अच्छी लागत है। यहाँ आवत है। का हो? हमसे तू इतना प्यार करत हऊ, लेकिन यार हम्मे न बहुत शक लागत तोरे ऊपर। केथा का शक? बहुत शक लागत बा। वही तो पूछत ही, केथा का शक, कौन तोहे भरे है? हाँ? हमें चाहे जवन भरे बा, हम जात हई ओके वहाँ लिया के पुछाइब। हाँ, जा बोला के लिया पुछावा, जा पुछावा, जा। जाई? हाँ, जा लिया के आवा। अब आज सच्चाई सामने आ जाए। हाँ, जा, हमहू सच्चाई तोहर देखत ही, जा। कोई ना हो सकत है, जौन आई रहा जोखना बो ना, उहे लागत है, उहे कहल ही होई, और कोई ना कहे होई। आज आवे जोखन बो, उन्हें अच्छी तरह से हम बताई। आवे, देखी कब ले आवे नी। जोखन बो, आवा, आवा तू। ए, मलकिनी, आव। हाँ, आवा, जल्दी आवा। हम जानत रहनी कि अगिया लगावे वाला इहे हैं। हाँ। कहो। अब रोज रोज तोहें धनिया लहसुन ना चाही, हैं? लहसुन धनिया अब ना चाही, आग लगावे बिदा आइलू है, हैं? आँख मुँह दुनो जिन चलावा, चोरे ऊपर से सीना जोरे हो। तोहरे शरम ना लागत? तोहरे शरम लगे के चाही। तोहार दुल्हा बाटे, तू गाडवा के लायक उलत हो। हमरे दुल्हा के तोही रखे हो का कि फोन लगा लगा, लगा लगा कहल करत हो? करो, हाँ? जोखन बहू। ए, हमरे लगे फोन केहे रहन, जौन खेतवा भरवासी रहू, कहत रहन, "हमरे घर पाइपिये भेजवाए दू, नंबरवा रखे रहे, तोहे सब देख गए, तब जाके बताए हैं।" हाँ, इहे गोड़े लाग हमरे मुड़े बुतान, इहे तोहे शरम नाई लागत? हमें काहे शरम लगी? तोहे शरम लगे के चाही। मनसेधू पाए रुपये के पेड़ भवा, तोहरे शरम नाई लागत, तू देवर ले देखा, हमसे ज्यादा बोला जान, तोहे शरम लगे के चाही। आओ तू रोज रोज धनिया लहसुन इनकर उनकर बात तू हमेशा ए गाँव वो गाँव जाके फैलावत रहत हो। जोखन बहू, हैं? तू दबत हऊ, तू झगड़ा लगावत रहू ने? झगड़ा का लगावत रहे? तोहार मेहर से गोड़ दबावत, मूड़ दबावत, जहाँ नहीं तहाँ हाथे काइन छुअत छावत बा। कहिया देखे हो तू हमें हो? कहिया देखे हो? ए, के सारा गाँव कहत रे तो। अरे तोहे सारा गाँव कहत हो, हमें ना कहत है। तू ही ये लंगे सो लंगे झगड़ा लगाओ, तू पूरा गाँव में मतलब कि आग लगाए के धइले हो। तू झगड़ा लगावत रहो, हम जान गए। हाँ, एक बात हमार मेहरारू देखा, मैं कितना प्यार से हमार चुप रहता, झगड़ा ना लगावत है, नगिनिया ऐसी ना नागिन। तू नागिन हो, तू नागिन हो, हम नागिन ना है। हाँ। तोहरी नहीं हम लेके उड़त है क्या? तू हमारे घर का ठेका ले आओ का? हाँ? हाँ, ननद देवर हन हमें। भौजाई के कहे महतारी के हाथ। हाँ, हाँ। तू भौजाई देवर है नाना, बड़ा देवर। हे, तोहें सच्चाई हम बतावत, एक बात का हुआ। बतावा। ए ना आ रहे हैं धनिया आने बिदा। हाँ। हम धनिया ना दे, काहे से छोट छोट उसमें धनिया रहे। हाँ, हाँ। त ना धनिया ना दे, वही पर कहत है ने। अच्छा, मतलब वो झगड़ा लगावे चाहता है? हाँ, वही पर झगड़ा लगावे। शरम ना लागत? ए, बीच में हट जाओ। एका कहन बताई दे तू। हमारा शरम ना। तोहे बिना निक करत है, खराब लागत। हट जाओ। पड़ोसी हो, हाथ ना उठावे चाहत रहे, हाथ उठाई दे। हट जाओ। आए ही बड़ा सीता सावित्री बने। बताई देते अपने मेहरी नदी गाड़ू बसे बनल बतिया। हाँ, धनिया आने आए रहे, धनिया ना मिले, झगड़ा लगाई, बस। बहुत चिक। देखा, माई आके हमरे आदमी में झगड़ा लगवावत तनी है। ऐसन उनके चापे है ना कि उनकर बोलिए बंद हो गई है। बतावा, ऐसे ही सच्चाई झूठाई छुपावे के। अरे। का हो, यहीं कैसे ना हो? कुछ नहीं, यही तरह देखत रही है, पुअरवा उअरवा देखी कटालक कि नहीं। अच्छा, हम कहत रहे ना, हम तनके जात रहे अपने दोस्ते के यहाँ मिले। अच्छा, दोस्ते था? हाँ, ढेर ढेर दिन होइ गो से मिले। जा, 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 मिल के आवा। किसन जा, जा, जा। एको दाई ना कहत हो, नाही जिन जा, नाही जिन जा, इतना दिन बाद आया है। अरे, इतना दिन बाद तो अबो आया है, तो अपने दोस्तन से ना मिलबा? केथा बदे तोहें घरवा में रोकी? जा मिल के और रतिया भर रहबा ना करबा। चला ठीक है, कैसे परमिशन दे दू, हम ही कहत रहे पकौड़ी उकौड़ी बनाए रहो भाई, हम आवत है। हाँ, ठीक है, जा। भुजिया तनके बनाई दो। हाँ, हाँ। हाँ, चाय एकदम तड़का मार के बनाओ। अब तनको मौका मिलल है ना, चली। इतना निक भौजाई रही, निक निक बनाए बनाए, निक नेवर खियावत रही, कचौड़ी पकौड़ी। ई भयवा से जब से आई है ना, ई जोखना बवाग लगाए दे, हमार पूरी जिंदगी झंड कइ दे, का बताई। भौजी, अरे, अरे, हमार भौजी कहिए, बहुत परेशान रहे तोहे बिना। आज गऊ जना तू। अरे, तनी से मौका मिलल है ना, तो हम तोहरे लागे आए हैं। अरे, हमार भौजी। और बूढ़ो ना है, गली घास कबारे बिदा खेते में। और बतावा? और कुल ठीक बा। तू आपन बतावा, कैसे ठीक ठाक बाटू? हाँ, ठीक ठाक बाटी। अब जनते हैं, तोहार भैया आए हैं, थोड़ा सा दूरी बना के रहल दूरी सही रही। सही, मिलब जुलब देख लें, बवाल हो जाए, जानत है। बवाल हो जाए। हाँ। तू तो जानता है, कुछ दिन में फिर मुँह फुकौना के भगावा हाँ, फिर भगाई दिया जाए, तो ओकरे बाद फिर मजा कही जाए। हाँ, और का, उनके घरे थोड़ी रहे देबा। और मजा कही जाए। और कुल ठीक भौजी। और कुछ खात पियत ना, हाँ, देखत का खाए पी, एकदम टेंशन में, जब से तो हमसे मिले जुले बंद होई, झुरान जात है। हाँ, मिले जुले बंद, झुरान? हो? अब हमहू सुखाना जात है। का करबू? लेकिन का बताई? इतना दुनू जने अच्छे से रहत रहे। जवन सोचत रहे, वही बीच में जोखना बा आग लगाए देहेस। और उ देश का माई है। अरे, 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 भाई, अरे, अरे, ई कौन है रे बप्पा? अरे भैया, अरे। ये तेरे पकौड़ी बनता? देवर है तो बतियाई नहीं का हो? हैं? हरदम बतियेबे? हाँ, हरदम बतियावत है। तोरा ढेर लौकत होगा। करे तो कहिए कुल करे के बारे, कवन कवन बात ते बतियावत है सारे? का बतियाए, का गलत बतियाए, भौजी सरी बतियाए ले, खाना पीना के बारे में तो का उल्टा सीधा बतियाए है। अरे मरे माई रे माई, ई कैसन मिले जुले के बात करते हैं, जुरान जाता, ई कुल का बताइबे? अरे फालतू के मिले जुले तो कुछ बतियाबे ना करे, का बनाए बनाए कहा था भैया तू? तै हमरे साथे धोखा करत है। ए, कैसन धोखा? कैसन धोखा हो? हम तोरे तना रहब, हम नहीं तो रहब। हाँ, तो ऐसे हमार जब से शादी बा, हमार किस्मत फूट गई है। रोवा चाहे गावा, चला हो, मत पड़। आ! अरे भैया, अरे, अरे, अरे भैया, अरे, जे दाल गोड़ धइले, कुछ जिन करा भैया, हम जात हई। काव करे आई भैया हम? तो हमारा अरे, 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 अरे भैया, अरे, अरे भैया, अरे भैया, अरे भैया, कोनो गलती ना करे। ए, छोड़ दे पहले। तू यही ना मरा चाहे जिया, हम लिया के जाती, चला।